जइहा न पुरुबवा बलमुआ, जदुआ मारे बंगालिनिया। जइहा न पुरुबवा बलमुआ, जदुआ मारे बंगालिनिया। जदुआ मारी तुहे सुगना बनइहैं, दीहैं पिजरवा में डाली, ए बलमू, दीहैं पिजरवा में डाली। जइहा न पुरुबवा बलमुआ, जदुआ मारे बंगालिनिया। जइहा न पुरुबवा बलमुआ, जदुआ मारे बंगालिनिया। जदुआ मारी तुहे सुगना बनइहैं, दीहैं पिजरवा में डाली, ए बलमू, दीहैं पिजरवा में डाली। अरे अम्मा, तू यही के नाते बप्पा के नाई जाए दिया थिउ कमाई करती, कि जाए बप्पा कमाई लावे, तब तो रोज तू नून भात खियावत हिउ हमें। ऐ चुपान डहरिया करत हवा दहिजरी पूत, तो का हुआ भवानी लूट के लइके जाए, का तै बिचवा में बोलत है? एक तो वैसे मूड खराब है और दूसरे तै और मूड खराब करत हस। अरे अम्मा, तोहार तो साल के 12 महीना मूडवे खराब रहत है। कब्बो वैसे नाई कहियो कि आज हमार मूड सही है। जब कुछ कहि दिया बा, तैसे कहबो कि तो का हुआ भवानी लूट के लइके जाए, भगवती लूट के लइके जाए, मने इहो कोनो गारी है? जब इतना गरिया दिया रहा, तब का करे खातिर पैदा की हो रहा? ना पैदा करे चाही। अरे नाही हमार बच्चा, वैसे मुँहा से निकरी गवा, नाई कहब, अब कबो नाई कहब। आई गयो हो चिरकुटवा के बप्पा, आई गयो। आई तो गयन है, बताओ कवन ऐसन काम रहा कि तू हम्मे बलाए हियो? हे चिरकुट के बप्पा, गुस्साओ ना तो तुमसे हम एक बात कही। कहो, कहो, मुँह खोल के कहो, वहमें कौनो शिकायत नाई है। हे चिरकुटवा के बप्पा, हमारे आज 3-4 दिन से टमाटर खाए के इतना मन कहत है, इतना मन कहत है कि अब पूछो ना, हम ओकर कवन सवाल जवाब करी। काउ कहे तैं, टमाटर खाए के मन कहत है? हैं? टमाटर? मने बतावो ले हल, बाप रे बाप, इतना महंगाई, 120 रुपया किलो टमाटर चलत है। इतने महंगाई में हम टमाटर खियाए पाइब? हैं? हे चिरकुटवा के बप्पा, ना ज्यादा हमें खाती एक्कै ठो लाई दियो, कम से कम तरकारी हम छोड़ के नाई खाबे, तो भरतवे लगाई के खाई लेबे। हमार जबनिया तो नाई छटपटाई, लाई दियो चिरकुटवा के बप्पा। ना, ना, ई सब कतही नहीं हो सकत है, कतही नहीं हो सकत है, कतही नहीं हो सकत है। मने बताओ, बीड़ी पिए भरे जेबी में पैसा नहीं बचा है और 120 रुपया किलो टमाटर लाई के हम इन्हें मोटकनों के खियाइब? हे बप्पा हे, लाई के अम्मा के टमाटरवा खियाई दियो। अम्मा के दूसर बाबू आए वाला है, तू नहीं जानत हो? एक ठो दूसर बाबू आई, तब ओके अम्मा खिलइहैं। हमें तो हरदम गरियावत ही, यही के नाते उनके जबान चटपटाते है। अनाई चुपाबे रे, ई करठवा दहिजरी पुतवा जहाँ रहत है, वहीं ऐसे बेशरमन घतिन मुँह खोल दियत है। ई नाई कही कि चुपाई मार के बैठा रही। अरे अम्मा, कहूँ हम कुछ गलत कहे हैं? हैं? कुछ गलत तो कहे नहीं है। जब तू हमें बार बार गाली देती हो, तो ऐसे करो कि हमें घर से निकाल दो। हम घर में नहीं रही, ठीक है? तब तू चैन और खुशी से रहबो, नहीं तो हरदम ऐसे टूट सराप, गारी घुआ, यही कुल तोहरे मुँह में घोरा है, और कुछ नहीं घोरा है। अच्छा मटकनी, ई जौन चिरकुटवा कहत है, तवन बतिया सही है? हैं? हाँ हो चिरकुट के बप्पा, ई बतिया सही है। लाई देते एक ठो टमटरवा तो कम से कम जबनिया तो नाई छटपटात। लाई दियो, ना होई तो 50 रुपया के लाई दियो टमटरवा, भुलायो ना। का करबो इतने महंगाई में? अच्छा ठीक है, तब जाइत हन, लई आइत हन। अरे जीजी, आज तू घर ही में बैठी हो, कहूँ घूमे नाई गई, केहू घरे घर दुआरी नाई करे गई रहा? अरे नाही बहिनी, केहू घरे नाई गए रहा घर दुआरी करे। का करी, आज हमार जियरा इतना उबत है, इतना उबत है कि हम घर छोड़ के कहाँ चली जाई, कहाँ ऐसन चली जाई कि ना केहू हमें बुलावे और ना बुलाए। ई काहे जीजी, तबियत तो नाई खराब है? अरे बहिनी ललका दखिनाही, लागत हमहू को ऐसे है कि हमार तबियत तनी खराब होई गा है। यही के नाते ना केहू बुलावे के मन कहत है, ना केहू से बोले के मन कहत है, ना उठे के मन कहत है, ना बैठे के मन कहत है, कहूँ बर्दाश्त नाई हुअत है। का करी? या दखिनाही जीजी, दखिनाही जीजी, बड़की जीजी तो आज जाबे नहीं करी हैं, तो नहीं है, चलो हमरे ही चली, केहू केहू खिया घर दुआरिया कई आवा जाए। जीजी नाई जइहैं आज। हे बहिनी, तोहरे पचन गुस्साएव ना हो। आज पता नाहीं काहे, दुइ दिन से एतना हम मन कहत है टमाटर खाए के, एतना मन कहत है कि हम पाई जाइत तो कच्चे खाए लीत। लेकिन का करी, का करी हमार बहिनी, कहेन बनवारी से कि लाई दियो, यक्कही टमाटर लाई दियो, तब कहत हैं, या मटकनौ, 120 रुपया किलो, 150 रुपया किलो टमाटर चलत है, हम तुमका लाइके टमाटर खियाए पाई? बताओ, यही मेर के मरद चाही? बताओ, मने तोहरा ही पसंद बताए दियो, हैं? हमार जवनिया छटपटाई के रह जाई, तब पैसवा कौने कामे का आई? ई काहे जीजी, कुछ गड़बड़ तो नाई है? काहे इतना टमाटर खाए तोहार मना कहत है दादा? ऐ का मजाक करत ही ललका दखिनाही, ई हमें नाई शोभा देत है। अरे ललका चाची, दखिनाही चाची, तोहरे एकदम सही पॉइंट पकड़े हो, एकदम सही पॉइंट पकड़ लिहे हो। अम्मा हमरा छिपावत ही, दूसर कल्लू आई है, दूसर सुन्नर के खिलौना जेका कहत, वही मेर के आई है। यही के नाते अम्मा हमार छटपटात ही टमाटर खाए खातिर, लेकिन का करन, महंगाई के नाते बप्पा हमार टमाटर खरीद के नाई लावत हैं। अब देखियो का लाए पहुंचत हैं। आई गए हो बनवारी, लइके आयो है टमटरवा? अरे नाही रे मटकनी, टमाटर नाई लइके आयन है, पाई गएन घेउड़ा, तो हम कहे नाई है लइ चली, और यही तनी चटकई सब्जी बनवाइब, और खाबे पेट भर खाना, आराम से सूतब। देख लिया भैया, महंगाई के नाते टमाटर नाई लइके आइन, वही घेउड़ा लाइके धई दिहिन ही, खाई लिहे रही जरी पुतऊ घेउड़ा के तरकारी, हम तो छुअब नाई, हाथ नाई लगाइब, के हाथ लगाई दी घेउड़ा के तरकारी में।